पकड़ ला। अरे देखो, भाई, खुले नहीं पावे। भाई। पकड़े रहो, खुले नहीं पावे। चला जल्दी से, नहीं गाड़ू आगे, आगे। माई, एकदम आराम से तिगड़िक, तिगड़िक, तिगड़िक चला। आवा। तिगड़िक, तिगड़िक घोड़ी चल। चला जल्दी, जल्दी, मोटाई खाती होइ गई, चल नाहीं पावत हू। चलत ही। और सुना, चलत हू बुआ खिए ने, बुआ अपने हियाँ आवत हिन, बहुत हुकुम बजाए रहत हिन। भौजी हेका बना खियाई, भौजी होका बना खियाई दे। देखा तोहका बता देत ही, बुआ खिए चलत हू ना, एक एक चीज जवन है हुसुन लगाए रहू, बुआ हमका ई चाहे, बुआ हमका ऊ चाहे, खूब मांग मांग खाऊ, जवन जवन चीज कभऊ नाहीं खाए हो जिंदगी में। हाँ, तो कब खियाए नाहीं हो। हाँ, तो एक मारी कहत है, बुआ खिए चलत हू खाऊ, और सुना, पैसा ऊपर से मांगू, गोलिये गोलिये धरे रहू है। ओकर गोलिया के रखे रहा, फिर जाबे चाउमीन, बर्गर, पिज्जा खाए लेब ना। अरे भाई, जवन खाए को तवन बुआ से मंगाऊ ना, पैसा अलग से एक्स्ट्रा एक्स्ट्रा बचाए के ओकर रखा भी दू कहत है। जहिया ना लौटू तो भाड़ा हो जाए, भाड़ा। हाँ, तू तो कभो देतू नाहीं। नाहीं, नाहीं देत हो, बिना हमरा देहे जवन है खाए के हाथी होता हुआ। खाए खाती होत ही। बहुत का तो चलू है, खाऊ, हाऊ, खाऊ। ऐसे तो चलता हूँ ना, एक आध साल, 2 साल रहो, जौन मोटान उ कम ना, और ज्यादा मोटाई जो छदर से पेट निकाल लू। अरे, तो हमार बिटिया है, दूसर कुछ है? का बिटिया है? चला, लागत ना ये समझो, हम इतना पातर हो, तू इतना हाथी ऐसा हो। अरे, तो जब हमारी नहीं होबू ना, तुहू जाबू भतारे घरे ना, तुहू मोटाई जाबू। भतारे घर जाबू। हाँ, चला। हाँ, बकवास चला। करे कही दे खाली। चल, का लखत है घूर घूर के? सुगरिन के लखत है, हमका बता देता है। का भा? का भा? इतना दूर से पैदल रहता आवत हो, तोरे समझ में ना आवता, चार चक्का बुक ना कइ दे के? अरे, कहतू ना, तोहे बदे जहाज बुक कइ दे, जहाज। चार चक्का बुक कइ नहीं पावत हो, आयो जहाज बुक करे। चला मनई कि नहीं पैदल, बहुत दूर ना है बुआ, घर मार थकी जाता हूँ है। कुछ खियाऊ हो? केस कुछ खियाऊ है? तोका बताइ दे ना, चला बुआ खिए, जितना जवन जवन चीज खाए खोए बुआ से कहि दू, बुआ लिया के दई है। बुआ लिया के दई, एस बोलता जिस रात ना हुआ पहुँचब, तुरंत ले बिट्टी है खा, ले बिट्टी हाउ खा। अरे जब मंगबू त काहे ना दई है? उनकर बेटवा आवत का हम ना खियाई, तो उनकर ना खियाई, तो ऐसे खिए ही ओनहू। हाँ, खियाइन दे पगलंटी। अरे चलती हो तो झगड़ा ही करता हूँ रास्ता भर। अगर पहले न जानत होती ना, तो तोहका छोड़ के हम अकेले आए होती। हाँ, तो हम पहले न जानत होती, हमको पैदल ले लेबू ना, हम तोरे साथे अउबे न करित। हाँ, तो अब कतौ जाम ना, तो आउ जिन हमरे संगे। आउ जिन हमरे संगे, बता देते, जावा चला। तब तो लकलका रहबू, "माई हमहू चलब, माई हमहू चलब।" अब का भा, अब चलतू नाई। छक्कन की ना कहे एस करतू। हे भगवान, तोरे मुँह लागा बेकार, चल जल्दी से। हाँ, आवा। हे ननका, हे, हे पगला। मामी आ गयो। हाँ, आ माई गई। रे, जल्दी आ, मामी आ गई। माई जल्दी आ, मामी आ गई। माई जल्दी आ, मामी आ गई। अरे नदी गयो, चुप रहा, आई है तो भाग ना जाते, 5-6 महीने रहबे। माई जल्दी आ, मामी आ गई। अरे कि हऊ 5-6 महीने रह, हम ना जब तोहर बैठ के खाब ना तब तोहर हेकड़ी निकले। माई जल्दी आ, मामी आ गई। माई जल्दी आ, मामी आ गई। हम कहा थे जी ना एंकर की है। मामी आ गई। अरे वो पागल है। पागल है। मामी आ गई, मामी आ गई। हाँ यार, दहिजरू के नाती मार खुशी है, मामी आई गई, मामी आई गई, मामी आई गई यहाँ तो खर्चे तो करवाई है। अरे मामी आ गई, मामी आ गई। बैठ के खाई ही चबी है। मामी आ गई। खुशी भा हम मामी आई गई, मामी आई गई। मामी मिठाई लाई हो। मामी आ गई। अब बैठा भैया, बैठा। मामी आ गई। का दीदी पानी ना पियाओ, खर्चा से पहले तू डेराई गऊ है। अरे खर्चा से का न डेरा जाए, 4 महीना पहले टिके बरे आया, वही अकुलान है, मामी आइ गई, मामी आइ गई, मामी आइ। कुछ भैने के लायक ही आया खाए पिए अरे का? तो लड़िका हन, खुश तो होबे करही। जाई गाँव में हल्ला मचाए, हमार मामी आई है ने। हाँ, बड़ा खुशी भा, हम मामी आइ गई, मामी बहुत खुश है, बहुत खुश है, मामी तो आई गई, मामी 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 आई गई। ए! मामी आई गई। किस पगलेट हो गया है? मामी आई गई, हम बहुत खुश है। कटहा कुकुर काटे में काना दिगाड़ू, मामी आई गई, मामी आई गई करता। मामी आई गई तो आई गई, मामी रही ही ना, मामी चली ना चाहिए तो छोड़ के, मामी आई गई, मामी आई गई करता है। भौजी, तू चुप रहा, बोला ना। ना दिगाड़ू बैठा सीधा से। मामी गोड़ लई परत है। हाँ, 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 खुश रहा, खुश रहा। और बाटू भले? हाँ, भले यही। आई गयो नीके सुखे? हाँ, आई गया नीके सुखे। कौनो दिक्कत तो नाई भा? अरे नहीं, कौनो दिक्कत नाई भा। ये बहुत भूखान बे, का कुछ खाए के दे दे तू पहले। का भूखान हो बिट्टी? हाँ। घर से खाए हो कि नहीं आई हो? अरे हमार माई ने बहुत पागल है, कुछ खियाए नहीं, कहते हैं चला हुए अपने फुआ खिए ना, जितना खाए खो, जितना मामी हो। हाँ। जब पिछली बार तू आए रहू ना, हाँ, हाँ। तोहार बरवा देखे रहे सीधा सीधा एकदम रहा। अब की बार तोहार बरवा के भेड़ा की नाई टेढ़ टेढ़ होई के बा। अरे 5000 रुपया लाग है, एका जवन है ना रोल कराए है, रोल। केस रोल जौन खा जाते रोलवा? अरे बेटवा तू ना समझ पाउबा। बतावा, अंडा roll, chicken roll, burger roll, कौन रोल खाए? अरे छी छी, कुल हम नाई खाई बेटवा, तू ना जान पाउबा, ई तोहार भौजी जानत होई ही। तब केस का तो रोल कराए है? आ दीदी बोला, काहे एकदम मुंह फुलाए ले हऊ? अरे ऐसे मुंह फुलाए ले, चलू बैग टांगू, चल तू हमरे भैया के कहाँ छोड़ियो? भैया तोहार गहन ड्यूटी। ड्यूटी गा है, इतनी सारी टहरत यहाँ ले हे बैग, ले हे माई रे, निकला ए, कटाई दिहू। ए माई, ते केस मुंह फुलाए, खुश ना है का मामी आई हन? अरे का खुश होई, लेहे बैग टहरत है, दुइ ठे लड्डू हमरे लड़कन के लइके आई हूँ। देखत आई दीदी, तुहू तोहार पतोहो मुँह फुलाई हउ, इहे हमार एक जौन भैने बना, इहे खुश बा खाली हमरे आए से। मामी आई गई, मामी आई गई, देखा? मामी आई गई, मामी आई गई, मामी आई गई, मामी आई गई। मर जा बना दी गाड़ू, सही से बैठ जा। मामी आई गई, मामी आई गई। ए भैया, मार जिन दिहा, मामी आई गई। रीढ़ टूट जाए। इनका हरका दुलहिन। हम ना उनका हरक पाओ, पगलेट है, जनमे से ना दी गाड़ू है जा पीटू। तबे तोहर बियाह शादी ना होता, रड़ुए रह जाबा जिंदगी में। भौजी, तू ना बोला, मामी आई हैं बस, मामी हाँ, तो मामी आई, चाटा ला मम्मी के, उठा ले मामी चाटा। मामी, मामी कुछ लाई हो? नहीं भैया, कुछ लाई नहीं आए, लिया चल अपना बाजार में खियाई देबई। हाँ मामी, चला, चला। हाँ, हाँ, हाँ। अब्बे चली? और का? अरे पहले पियास लागू, पानी वानी लावा दीदी, पी लेई। हाँ, केस पियाज लाग बा? पियास मतलब पानी। माई पियाज रखे हो, जा घर में काट के ले आओ, खा ले। ओ, नदी काटे के पागल है, यहाँ का जन्म है? तो इनका तो केस पियाज लाग बा? दुलहिन, तू तो समझता हूँ। कब? फुकस बात करते हैं ना, तू कहू, अच्छा, खाए वाला मांग लो। हमार माई ना कहीं नहीं कि रास्ता में ना पूरा खाए वाला मांग लो, पैसा मांग लो, धई लो पैसा, फिर बैगी में ना पूरा खाए वाला भर। अरे भैया, मर बेगिया का करबा? अरे, तू छोड़। अरे रे रे रे। तू छोड़ा बस। ओहो। का करबा भैया का? मामी आई गईन, मामी आई गईन। एकदम नीक लागत है। मामी आई गईन। पगलो हे, तोहका कहे रहे ना, खाए वाला सामान मांगे, बतावे बदे नाई कहे रहे। फुआ देखा तू काऊ कहा तन, कहा तन खाए वाला सामान मांगो, बतावे नाई कहे रहे। हम तो कही उहे पागल मना, लेकिन तहू पागल है। मामी आई गई, मामी आई गई, मामी आई गई, पगला जहाँ मामी आई गई, मामी आई गई। माई देख हमका मारतन भौजी। तो पगला ये का रे, दुल्हनिया? का भी आइल है, मामी आई गई, मामी आई गई, मामी आई गई, गोल गोल चक्कर काटत है, मामी आई गई तो। हाँ, मामी आई गई। हे भगवान, तू सुबह पानी न पियो भैया, पियास के मारी जीव जाता है, तू सुबह ये लड़ाई करत रहत गया। एक ही गुल्लैया लैया होतन हमरे बेटवा बारे, तबा उछरत है, "मामी आ गई, मामी आ गई, मामी आ गई।" अरे हमार मारी निकुरवा तो काट दी। पहले सुना फुआ, ई गुल्लैया का हुआ है? अरे तोहरे माई के नाही जुड़ात रहा रसगुल्ला तो लाई वाला, गुड़े वाला गुल्लैया देख, आँखी नहीं देखे यहाँ। ए भौजी, हे सुना, जानता हूँ, मामी कब्बे से मांगत हन पियाज, इनका पियाज लाई काट के खाई लें। अरे राम अरे हो। नास पीटू, पियाज नाई मांगत हइन, पानी मांगत हइन, कहत हइन, "हमरे पियास लगा बा घटका।" अरे जब समझे तो तू लाई दे पानी पियावा मामी के। हाँ। अच्छा, एक बात बतावा, हाँ। रस्ता में जौन है बिसलरी ले खरीद के नहीं पी पाऊ हो? अरे रस्ता हम सोचत रहे कि लेट हो जाए ना, जल्दी जल्दी आवे में ध्यान रहा हमार। और देखा, अगर केहू नात रिश्तेदारी आवत है ना, तो ऐसे छूछे हाथे ना चल दे, जैसे तू चली आऊ, कम से कम मिठाई कुछ न कुछ तो लेके आवे के चाही ना, मीठा पानी। हम सब के दुआरे जाई थी ना, ऐसे खाली हाथ झुलावत ना चली जाए। अंडा ऊपर से है, आके अंडा। अंडा ले है ना, चुप। अंडा। ऊपर से एक ताऊ जा। अरे राम, कुल हमार मेकअप वाला सामान खराब करत है, इनका हरक ले तू दुलहिन। मामी आई गईन, मामी आई गईन। ए मामी, एक काम करा, चला तू घरे में, तो कहूँ खूब पानी जितना पिए के होई पियो, जौन खाए के होई खाओ, ठीक बा? सही में? हाँ, ठीक। हे बिटिया, चला, चली दीदी। मामी हो। अरे चला ए मामी। भाई, चला भौजी हो। मामी हो। हाँ। चला, एक तू कुछ खाए पिए वाला ना लाई हो ना? नहीं। तोहार मोबाइल हमका निक लाग गबा, ये मोबाइल हमरे में ना, हम फोटो वोटो लेब। अरे फोटो तू जितना मन खाए उतना ले ले, लेकिन मोबाइल जिन ला, काहे के ना, तोहरे मामा से हम इस बतियाई थे वीडियो कॉलिंग। नहीं तो हमें लिखना, हमें कर लेब। चला अच्छा, पहले रूमे पे। हाँ, हे चला। देवरू जानता हा, तू ई मोबाइल लेके निकल जा दुकानी पे, जितना मन कर जौन चीज ना खाए पी ला और फोन से जना पैसा पे कई दे हा। का मामी? नहीं, कुल खत्म हो जाए हमार। आए बहनी, इतना सुमकटिया हम कबो सोचन ना रे मारा। मामी हो, ए मामी, ए। हाँ। ई का बा? ई बतियाए वाला हवाई। केस बतिया, कोनो रू बतिया है क्या? नाके में लगाई जात, नाके में। ई? हाँ। नाके में ना, काने में लगाई जात है। ये लगा ले। ए, सुना तो कुछ। सुनात बा? ए, सुनाबो करत है? हाँ। ओमे गाना बाजे थे, ढिचुक, ढिचुक। मामी आई गई। हाँ, खराब कइ दे हमार कुल नदी गाड़ा ही। जानता हूँ, हाँ। उनका निकुरा चुआ था। ओहो। अब वही मार लसर लसर निकुरा अपन चुआई देत, लहू है काने में ठुसबू तुम। का दीदी, कुछ सिखावत हो कि ना अपने बेटउआ के? अरे हम तोहका का बताई, उ तो लड़िका अबे हइये ही बाटे। मारू हमार बनी बनाई इज्जतिया तो लाई ली। कवन तोहर ये दमाद आई खड़म, तोहर इज्जत कटी जात है। आज बोलत यहाँ काल यही ताना मारी ही, तोहर भौजइया ऐसे आए रही, एक पैकेट बिस्कुटो नहीं लेके आए रही ही। अरे टेंशन जिन ले, मंगाई देबे, एक पैकेट ना, चार पैकेट मंगाई दे, बस खुश हो ना? चला, ये पंचौरा होई के होई तब। चला। ए गुल्लैया ही बदे मरी जात ही बहिनी, तहार सास जवन बाटी। आए का बताई मारा बहिनी। अरे चला। तू मारू हमार बनी बनाई नैहरे की इज्जत गंवाई दिही, ठीक है? चला बहिनी, चला। चलबा ना दे गाड़ू। मामी आई गए। लिया के चलत हऊ दीदी? अरे तोहका अपने रूमवा पे लिया के चलत ही, और का कहूँ और अंते लिया के चलत ही का? आवा। मामी हो। का? तोहार बैग ले, तोहार मेकअप के सामान लगाए, तोहार मोबाइल ले, हमका अच्छा लाग। आज जानता हूँ शाम के अपन साड़ी उतार देती, तोहार साड़ी पहने में हमका अच्छा लागत बा। साड़ी पहिनबे तू? हाँ। ठीक बाटे, ले लिहा। अरे नतिगड़ू, अपने माई के साया साड़ी ब्लाउज पहिन ला ना, का ओकरे मामी के मांगत हा? अब भौजी का तोहार पहिन ले। हमार का ओकरे पहिन, अपने माई पहिन के पहिने। तोहार जौन सड़िया बने चमकऊ हमका अच्छा लागत बा। चमकऊ तोरे माई बहुत पहिना थी नीक नीक। चुप रहा, हम मामी से बात करता ही ने। हाँ, ठीक बा। मामी जानते दे देहू। ठीक बा, ले लिहा। अब हम ना जाबे, हमार गोड़ पिराए लाग, हमका उठाई ले चलो। उठ जल्दी, सब पहुँचे वाली है रूमे में, बस खाए के मिलबे करे तुरंत आई। खाए वाला नहीं ले कुछ। चुप रहा, ठीक बा, तू चुप रहा, क्या है, कल आई क्या बात हो? अरे भैया, कल लिया के चलिए, पछतात ही हम खुदई। पहले सुनो माई, हमार के सब लिया के कहा थे, हुआँ चला तोका अच्छे अच्छे चीज मांग मांग खाए लो और पैसे से मांग के धरे जाओ। तोरे माई के तोका खियाउब, ठीक बा, हम खुदे खाई थे। और सुना मामी, तू लिपस्टिक ना लाई हो अपन? नाही, लिपस्टिक ना लाई आई है। थोड़ा अगर लिपस्टिक दे देते ना तो ज्यादा अच्छा लगता, लिपस्टिक हमका अच्छा लगा। अपने भौजी से मांग लो ना। भौजी हमका कुछ देते नहीं। दे देवा करा हो। क्या उल्टा सीधा मामी से सवाल करत हा तू? उनका लिपस्टिक लगउबा, साड़ी पहिनबा, साया साड़ी ब्लाउज कुल लइ लेबा उनकर। तैयार चल, मामी चला। चला। आवा। बहिनी, कहाँ हमें लिया के चलत हऊ है? जानत हऊ मामी, तोहार जंगल में लिया के चलत हऊ ना, बड़ा बड़ा शेर बा, भेड़िया बाटे, ऐसे तो कोनो अरे बहिनी, हट तू, हमरे बड़ा डर लागत है। अरे तो जानत यहाँ जब तोका रूम पे लिया चलत है, का करे पूछत या, कहाँ लिया जात या? तो हम विदेश ना लिया जात, अपने घरे लिया जात है। अरे कब बस मार दौड़ा जावत हो पैदल आई। अरे तो इतना तोहई गाड़ी से जाए के शौक लगी है ना, देखी ओला बुक कइले हो तो हम सब बैठ के चली चली, किराया भाड़ा दे दे तू। अच्छा चलत जा। हाँ चला। तू यार हो, यार हो तू, हम ना अपने मामी के लगे रहब। यही हमारे एक जौन भैने बना, यही निक बाटे। ई बहुत बड़ा छिनरा बाटे नतिगड़ा। चुप रहा, मामी तोरे याद बा ने? का? आज रात में तोहार साड़ी हम पहनब। अच्छा ठीक, पहिन लिहा। हाँ, हमका अच्छे से पहनाई दू। हाँ, ठीक बाटे। हाँ। कहते ना जा, चला जा, जो ना है, साड़ी पहिन ले, ए, दे ना, ए, दे ना, ऐसे कहते ना का जाई के, ऐसे तो भगवान बनाए हुआ है। चुप रहा, चुप रहा, जौन तोरे फोटकी फोटका निकला बा, ए देख कुकुर बा ना, इन कुकुरवा से चिथवाई दे। अरे चपाऊ, पहले अपन चापा चापा दांत देख लेना, बड़ा बड़ा दांत है या निकुरा है, तेरा जैसे भैंसे के निकुरा, चपाऊ ना है। सुना जो हमार बड़ा तबे तोर ना हरदियो ना लागत या समझो, तबे तोर बियाह ना होता, ते पागल के पगला ही रह गया नतिगड़ा। सुन ला, सुन ला, जो हमार बड़ा बड़ा दांत बना, एक जाब ना ग्राइंडर मरवाए, घिसवाए के ना छोटा करवाए ले। अरे नाही, ऊपर का तार लगवाए ले अपने दांते में ना छोट होई जाए। तारवा लगाए तोहार मुंह ना सीधे बना, बोलबू ना तब इतना ज्यादा। अपने माई के मुंह सीधा, हमार का करे सी? माई देखा बोलबू? माई के ऊपर चढ़े हो जी, बताऊ देता ही। हे बूढ़ा, ज्यादा बोलू जिन, बता दे तो मैं तोहार जबान खींच ले। हे, हे। सुना जाए कब से। हाँ। चला, चला, चला जा, चला, चला। चलो, तोहरे कारण ना। अरे माई कुछ होता है, चला, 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 चला। नतिगड़ू। आओ जा। का दीदी, यहाँ कैसे लिया आई का यहू? सामान उमान भराइ ले, घरे कुछ नाही ना आई, यहाँ रहबू 4-6 महीना, काउ खाबू माई बिटिया? अरे दीदी, भराइल बहुत बढ़िया सोचे हऊ, हम 4 महीने ना, 8 महीने रहबई। कहाँ इधर ये? अरे भैया, सामान ले आई है। हाँ, उधरे से खड़ा हो गया, ठीक बा? अरे तो का यार, हम चोर ही का? अरे बैग लेने आवे, भर लेबा, कहाँ हम देखब? अरे भैया, हमार माई, हमार मामी, सब हमार भौजी है, बाटिन सब ना। ठीक, उधरे खड़ा हो जा भैया। हम ही रहब। ठीक, खड़ा रहा, इधर उधर कुछ जिन के है, ठीक है? हाँ, ठीक बा। का चाही? 2 किलो तेल दे दे, 2 किलो दाल दे दे, 2 किलो रिफाइंड दे दे, 2 किलो चावल दे दे। थोड़ा सांस ले ले। हे माई, सुना पहले, रुक जा यार, रुका, रुका, रुक जा। हाँ, बोला। 2 किलो लेता हूँ ना, 2 किलो में ना पूरा है, जौन मामी है ना, एक एक थरिये भात खात हिन, पेट ऐसे निकाल नहीं है, छोटा रहा। हाँ। बात सुना हमार, 5-5 किलो ला, 5 किलो भैया जानते हैं? हाँ। 5 किलो बड़ा वाले से सीधा रिफाइंड के, बड़ा वाला। ठीक बा। 5 किलो, हाँ, रिफाइंड 5 किलो दा, और 5 किलो जौन है सरसों वाला तेल दा, और निरमा दे 5 किलो, हाँ, और ओकरे बाद, ला, पकड़ा। हाँ, दाल वाल सब 5-5 किलो। ठीक है, माई बोरा रहे हो, बोरा। जौन लेक होय तोका सब ऑर्डर दे द्या, जितना सामान लेक होय, बोरा। सब दे द्या इनका। भैया, है तोर ये बोरा बा? ना है भैया, बोरा वोरा ना है। अरे तो भाई, इतना बड़ी दुकान में इतना हम सामान लेते, बोरा ना देबा? अरे गोडाउन में रखा यार। चला ठीक, तू सामान दे। हे भैया, हे हवा के बाटे खाली कैलू है, वहीं भर ला। चला ठीक, पहले तू सामान दे। देखा, तेल होई कि दाल होई, और का? और का माई? रिफाइंड दे द्या। रिफाइंड? हाँ। हाँ। कितना? 5। 5 किलो। ठीक बा। माई है, निरमा निकाला, निरमा। निकाला निरमा। हट, हटा फुआ, हटा, हटा रच के। अरे हट तो यार फुआ। हे गुलाब जामुन। ए, हट। आराम से, आराम से, राक्षस ना बना, ठीक बा? मम्मी, रचिक साइड हो तू तो। और का? देवर बाबू, यहू ले लिया। हाँ, नल्ली छान के खावा जाए। हाँ, सुबेरे सुबेरे चाय के साथे खावा जाए। हमका बहुत पसंद बाटे ये। ए, चुप रह जा। तोहका से जौन जरूरत होय, निकाल ला, हम देखत हई। ए, निरमुआ 1 किलो ले हो, 5 किलो चाही, 5। 5 किलो? हाँ, देखत ना हो, गन्हात यहाँ दूर से मामी, इनकर कपड़वा में मैलान बा। अरे, जैसे लागत है कुल हमहिन खाबै, हमहिन यूज करबै, ऐसे बोलत है। देखा मामी, तू हमरे घरे आए हो ना, तोहार सेवा करब हमार से ना मर जहाई। मर्ज ना, फर्ज होत है। हाँ, मतलब फर्ज। हाँ, ला, टाटा नमक। हाँ, नमक। हे माई, जौन तू कहे रहो, रास्ता में अपने बुआ से ना पूरा मांग लो। हे बुआ, देवावा हमका कुल। हाँ, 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 ले, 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 कुल लागे। मामी हो। हाँ। अंडा खात हो, अंडा? नहीं, नहीं, अंडा मंडा नहीं खाई था। एक कैरेट ले ली अंडवा। अरे, हम अंडा नहीं खाई। तू ना खाबू, हम तो खाब। घर भर लइ चलबा गन्हवा उबा झूठई। देखो देवर बबुआ, हाँ। ई अंडा अंडा ना उधर लेके जा जिन, पहले तो बताई देता ही हम। भैया, ए, तू अपन हिसाब कर दे, काउ काउ ले है। ठीक बा। हिसाब कर ले। हे, एगो कुल भरा बोरा में। एक मिनट। पन्नी बा भैया, बड़वार पन्नी बा। अच्छा, मामी। अरे भाई, कुछ ना आइले। ए, ए, रुक जा, ए, ए भौजी, हियाँ बा। हाँ। हाँ, ले आवा, ले आवा, ले आवा, जाए दे। अरे, कुल बेसन है, तो यहीं भर ला कुल। हाँ, भरा, भरा, जल्दी भरा। हाँ, पकौड़ी खाई जाए ना दुलहिन। एकदम उबिजवा लीने हाथ गया तुसे। नदी गाड़ू बेचत हा सामान की गोर्रात हा। ए, रुक जा, रुक। ए, एक एक सामान जोड़ा के तब डाला। हिसाब होए, पागल, हिसाब होए। ए, आराम से धरा, फूटई ना, ओकर खाए वाला चीज है। हाँ, भैया कुल हमका देवावत। ए भौजी, पकड़ा। खाए वाला सामान भैया ऊपर धरा, का डाला फूट जाए। बोरियो में? यही है राजू, का बोलते हैं? भैया, एका ऊपर धरा, ई फूट जाए, पहले एका कुल सामान नीचे धइ ले। हाँ। नुकसान हो जाए। रुका, अब एका नल्ली डाला। डाला। एका डाला। रखबू? डाला, डाला, डाला। सिर्फ खाए में तेज रहू बस, काम करे के नाहीं, तोहर नानी माई मर जइहें। ज्यादा जी बोला, समझे कि नहीं? एका डाला। रखा। आराम, आराम से। ए! आराम से हिसाब होए। अच्छा। एका धरा। बिस्कुटवा हमारी बिट्टी खाए। ठीक बा, इहो डाला, इहो डाला। अरे वो फूट जाए पगलंटी, ऊपर से लोड पड़े। अच्छा, तोरे ऊपर लोड पड़े? के बैल बुद्धि। बोला दिया है तेरा, चुप। ए, इतना क्लियर होई बा। भैया, 5 किलो दाल पकड़ा। डाला। दलिये छीट जाओ, का हाथे में पकड़ ला। अब तो हम एक हफ्ता मारा, बार बार उहे रखा था वो। अंदर रखेगा। अब हे लखा, या बा, मीठ तेल, ये मीठा तेल है। लखा रखा। तीत वाला है, ठीक बा? कैसन, कैसन भैया तीत तेल होत है? अरे मतलब वो कड़ुक तेल है, ये रिफाइन जौन में पूरी छान जात है। रखा, रखा। पकड़ भौजी। हे बिस्कुट, बिस्कुट रखा। अरे भैया डालन कई बार डलबा यार, धरा। अच्छा, ये खरी है, खरी। हाँ। धरा भैया, कुल धरे रहा, हम अपने घरे ले जाब। हाँ। अब भैया बताओ, तोहार कितना भा? पूरा जानता भैया? हाँ। 3317 रुपये भा बा। हाँ, एक काम करम माई, पैसा दे। भौजी, पैसा दे, हम बैग ओग लई होई कि नहीं आई यही, तोहका घर पर देब, रूम पर पहुँचबू तो पैसा देबै हम। हम इतना पैसा थोड़ी लइके आई यही है। अरे, अरे, तू दे पैसवा, बेगिया जौन लेहे, हम तोहका देब पैसवा ना। मामी जानता हूँ, हाँ। माई हमरे अपन पर्स ना लेके आई हइन। हाँ। तोहार जौन पर्स बा ना, यहीं से देख लेते हैं हम, पैसा बाकी नहीं हमन। रुक जा, रुक। अरे, कुल भाड़ा किरावा हवे में जाओ, बहुत दूर तो भाड़ा लागे ना। तोहार आवत 10 रुपये, जात 10 रुपये, 20 रुपये तोका हम दे देब। भैया जानता, पैसे पाए बाटी मामी के बैगे में। हाँ। ये तो लेकिन 2000 बा। हम चलो कहा पकड़ा। तुमको डहा, हमका खियाए तो कुछ चुप। ए, सुना, मामी जानता हूँ, 3000 रुपये बा भैया तोहार ना। 3317 रुपये। 3317 रुपये, 2000 दे दे है। हाँ। अबे 1317 रुपये और उधार बा, ओका तू दे दे हुआ के। ए भौजी, हमार दे दिहन पैसे, लेकिन घरे चल के हमका दे दहु ना। हाँ, तोका हम दे देबे। ए माई, गाड़े के पैसा का, घरे के पैसा ना बे। एक मिनट चुप रहा, चुप रहा। पैसवा मांगत यहाँ खाबू तब माई बिटिया 4 महीना टिकी यहाँ, तब चला हियाँ खाए बेरे तोहका सबका लेहे यही। मतलब इतना सामान कुल हमरे पैसे का कुल हम खाबै? हम माई बिटिया दू जने, तो उसमें तीन जने हाथ गया है। देखा, हमार सुन, बात सुन हमार, हमरे जौन बाबू नाई है ना, घरे पैसा भेजते नाई है, पैसा बाना एक कौ, सारा पैसा तोहनी देख पड़े, खर्चा खुराकी, हमार से के तेल, साबुन, नून, दाल, सब तोहनी चलावे पड़े। हम इतना बड़ा बड़ा सपना देखे रहे, जात आई जवन आई नंदे खिए बैठ के टंगरी फैलाई खाब, यहाँ हमारा तो उसमें चूना लगाई अरे तो भाई, हर बार खात रहू, अब की बार तू खियावा हम ऐसे के। ए, चुप रहा यार, जौन बाकी पैसे ओका कब देबा? मामी देही हमार। कब देही? बतावा। नदी गाड़ू अब की घरे से आउब लइके तब देबै। का ये लइके आई है, जवन लइके आई रे, कुल दाई नियन भाड़ा नाई बचा हमार। ए, एक काम करे, तू का परेशान होता हो? बा, भौजी समझ तू ना, तू इधर दे। हे, ते पकड़ रे। पकड़। अब भाई, अगर हफ्ता ते पकड़ दे। ले, पकड़। दोनों कैसे पकड़ी? पकड़, बताओ तो हम। हम तो कही थे पागल है, ते मेरे बिटिया खटवावत है। एका, एका पकड़ा। हे, भौजी पकड़ा। मामी के मुड़ पर रखा है। अरे माई रे, अब तो मर गया भाई। कुल एकदम लाद दे, अब भैया दूसर बोरा एक दे देता ना। क्या रहा, नहीं क्या रहा? पास ना आइ बे। अरे सस्का दे, ससुर नहीं करता नहीं आइ बे। हे, मामी के अपने मुड़ पर रखा है। अरे भैया मर गया। आगे आवा, आगे आवा। अउबा अब ना? अस नंदी गाड़ू, तू कौन दिन काम में अउबा? आगे आवा, हर बार खाए खाए चर्बी बनाए हो ना, अबकी तोर चर्बी निकाल देब। लादा नंदी गाड़ू। हाँ। पगलू, भैंसाऊ। लादा, लादा, लादा। पकड़ा, पकड़ ला। अरे देखो, खुले नहीं पावे। भाई। पकड़े रहो, खुले नहीं पावे। चला जल्दी से नंदी गाड़ू, आगे, आगे। माई, एकदम आराम से तिगड़िक, तिगड़िक, तिगड़िक चला। आवा। तिगड़िक, तिगड़िक घोड़ी चल, तिगड़िक। हे लड़की, हे। उठा, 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 उठा। ले, माई तू ना ला, तू ना परेशान हो। चल, चल, चल। ए भैया। हाँ। टाइम पैसे पहुँचवा दे। अरे चुप रहा सर, दारू रुपये का रे? अरे थोड़ा होइ जात। चल बाहर। हाँ, जा। मामी देंगे हमारे पैसे ना। ठीक, जा।